हाँ, तो पानी हम लगाउब, जौन करे क हो जा कइ ले। ऐसे कैसे कइ लेब? अबहीं अपने भौजी के बोलाउब ना, ठंडाइ जाबे तू। जा तो भौजी के बुला के ले जा, जा भाग, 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 भाग। होश में होइ जाए, बता दे तो नहीं जाते, तुरंते बोला के लाए, तू ज्यादा बढ़ गया। तो हम कहा थे, ठंडा दहा, अरे। ए, रहा जा भैया, रहा जा यार। जा, जा। दो चाहिए, मैं चाहिए, मतलब। मैं चाहिए। अब रुक जा, ए, अबे रुक जा, अबे हमका मैच दे, तू सब बहुत बेईमानी करत है, बता देते हैं। मैं तो है, मैच महिला दे, चला। मैं सब गोली जीत ले। ले, ले। चला, सब जने चला। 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 का बात है यार, काहे मारता तू? का होता है, ये गोली होती है ये? तो का करी, दिन भर काम करत रहे, हम कहे तनी गोली खेल ली का। दिना भर तो खेलत रहा तू गोली। कहाँ खेलत रहे बताओ तो, अबे भैंसी गोबर बहाइ के आवत है। कहे तोने के कोनो काम ना आया है? दांत निकार निकार, चल के पंप बिछाए ला, समझे कि नहीं? अरे यार, तुहिन कुछ काम कर ले, ओकरा जाके तुहिन बिछाई ले, हमेशा जब देखा। हम बिछाउब, हम बिछाउब, बताओ तो है? हमका और कोनो काम ना आया है? हाँ, वो देखित भौजी के मुँह देखत पड़ा रहा था कमरा में, तो कामो कर लेवे करा कोनो। कब देखे रे? कब देखे हैं? कब देखे हम कते? जब देखी तबे कमरा में घुसरे रहते, बताओ तो कब देखे, कब, कब। एक बात बताइए, आज तू सब काम करबे घरे, हम ना करब। अब वो गोली खेले अब आई हम करबे, बतावा ता, मारे वही ना पसर परबुई। पसर ना पर, अब बतावा ता, घर एक छोट है तो ई मतलब ना है भाग ना। कौन है? कौन घर भाग, घर भाग जल्दी से। काहे भगा दे? काहे ना भगाई, अब बोला। अरे यार, तो केकरे साथे खेलब हम? लड़के तनिक मिले रहन, हमका खेल ली। गोली सोली ये कुछ ना होए के बता देते ही। पहले पंप बिछौबे, खेत होए, ओकरे बाद गोली खेले आ पाए जाए इतना। खेत सींच लेबे पूरा तब। अरे यार, भौजिन का भेज दे यार। हमारे भौजी जाइए, खनवा के बनाए? खनवा यार, तू ही बनाए ले आज का। घरे में सबसे छोट है, तो कोनो इज्जते नहीं ना हमारे। जब देखा मारत रही है, मारे के बाद और जो ना एक जनी घरे में बैठी है, 24 घंटा चार चार, चार चार नादे रहती, बड़की नेताइन बनी है। उनके एक के बात दब जाए, नहीं दिखाई तो उनका हम आ पाए। आओ छोटू। आवा हो। जब देखी तो तब ये खेती में जुटा रहता, काम है, काम, काम है, काम। का करी यार, अगर खेती काम ना करी ना, जौन एक जने घर में आई बैठी है, खाइन का ना दी। माई तो, अरे हम तो ना देखे यार, तो भौजी यहीं सुने। अरे वो नहीं कहा तई, हम घरे बैठे रहे, तनिक देख लेंगे बैठे ना, चरचराए लगी हैं। एक चीज है भाई, तोरे भौजी तोका जब देखा तब काम है, काम ढेर है। का करी राजू, ना करी तो जौन आटे खाए भी ना मर जाए। अच्छा, बैठा बतलावा जाए कुछ देर यार। आ गया काज करावे, अबहीं ना बिछाए रहब ना, एक जने जौन बाटेन हमरे किहाँ साँड़ देवता चला आई है फिर अबहीं तुरंत। साँड़ देवता? अरे भैकरा हमरे। अच्छा, तोरे भैकरा? हाँ, उन्हीं गोदा लइके अबे जौन तनी खेलत रहे, मारेन जौन गोदा गोदा। अरे बैठा यार, 2 मिनट बैठा। का? का बा? अरे भैया भौजी हमेशा घरे में पड़ा रहती, तो पूरा खेती काम तू ही ना खेल कर आवत है। अरे त का करी, जब ना आए उतन तो हमका करे पड़बे करे। अरे तो यार हमरो भैया भौजी यहाँ देखा तार रंगा कैसे घूमत रहे थे, पैसा वैसा खर्चा लेत रहे बरोबर। अरे का पता तोरे भैया भाभी खान ना होए तो वो दुई जने। और ना हो तो आदमी नहीं का, जानवर है का? जानवर के बात ना है ना यार, हम उबिया गया ही अपने घरे से, तोका सही सही बतावत सही है। बता बे। का हो? काहे बिना तो इतना कमवा अपने तोरे अपने भौजी वाला सुनत है? अरे यार अब जानता ज्यादा कौनो काम करिए, नहीं कर देब ना, तो ये कहीं अपने बहिनी से बियाह ना कराउब, इस तरह है ना, काम कर ले तो कहते अपने बहिनी से बियाह कराउब। अच्छा, मतलब सड़ुआइनी के चक्कर। हाँ, तो का करी, यही उम्मीद में सब काम कर डाई, तो आज ना बिहान तो करउबे करी है। पर ये सुनत सुनत ना यार, कम से कम 2-3 साल हो गया। हो जाबे करे, शरीर तो मोटा चला जाता, बाद में तो बियाह न हो, चक्कर में रहबे। पर यार, भौजी के ऊपर विश्वास है, का पता कराए दिए। का कराए दिए? करा दिए तो उनका हिस्सा न बंट जाए आधा। कमो कहाँ करबे तू अगर करा दिए? ये बेटे लालच दे थी, अबे करत रहे, हमारे कहा अबे करत रहे, लालच जानता है ना, लालच दे थी तुका। अच्छा। तो तोरे भैया एक दिन यहाँ अपन जब दोनों प्राणी खर्चा पूरा करते तो ओकर देते रहे होंगे। हाँ यार, जब पैसा वैसा मांगे तो जो ना दौड़ा लेते, नहीं जैसे घरे कुकुर आ रहा दौड़ा मारे। जा देखा, हमरा भैकरा दे, भौजी हमरे दी। जा, 50 भैकरा दे, 150-200 भौजी दी। जा तो आज बाजार। बाजार यार, हमका पैसा ना दी एको यार, हम अब लिया चला यार, कुछ खवाए दे वैसे। चला खवाए दे, लेकिन ई कमो तो आगे करे, का तोरे भौजी आके करिए? सही कहा था यार, अगर जो ना तो आज तू खवाए देबे, अगर ई काम ना करे रहा, बिहान के खवाए हमका। और वो भी जौन तोरे भौजी कहा थी, अपने बहनी से बियाह कराए देब, वो तोका लालच न मिले फिर। सही कहा था यार, हम फंस गया ही, का बताई। और तो और, तोका देखे दिए एक कपड़ा रोज पहने रहत है यार, और कपड़ा ना तोरे का? नाहीं बे, उहे भैया काटे हमरे तो जबरदस्ती लइ लेहे, जौन दइ देन, नाहीं देते ना रहे। वह हम सोचे यार, अरे तो बनवाए ले यार, न्योता होता पड़ा है, कैसे ये मंगनीन कपड़न बितउबे? का करी यार, जब कही कि जौन आटे कपड़ा खरीद दे, कहिए जौन बा उहे पहन के काम चलाए ले, अबकी बजट ना बा। हाँ, मेहरारू धोती लावे बिना बजट बा, तोहरे बिना ना बजट। नाहीं, अबकी उन्हों धोती ना लाए रहे। अरे, ये परो खरीदेन है, 2000 धोती। हमसे तो यार कहन पैसे ना बाटे। परो, परो अबे खरीदेन, उनके मतलब नैहर में कोनो बियाह हुआ पड़ा है ना? हाँ, हाँ, हाँ। 2000 के धोती खरीदे बाटेन और सड़ुआइनियो के अपने सूट खरीदेन। कहो, हमरे बिना उनके लगे पैसे ना रहत और जौन आटे मेहरारू के शॉपिंग करावत घूमत है। तो करावे ना, पर खानी खेती में जुटा रहा, कहीं चलावा चला हमरे साथे घूमत रहा करो, उसे कमवाओ दे पाओ करो। अरे नाही यार, फिर हम जौन आटे जौन भौजी हमरे कहा थी, वो कमवा कब होई? तो करा अपने भौजी का, रोवा, का रोवत आ फिर? जा, चला जा, तोरे कहे में ना आउब हम। अरे हमरे कहे में आउबे तो सुधर जाबे ना, तो ऐसे रहबे अकेले, रंडुए रहबे, बियाहो न होए तो। जा, अच्छा, हमका काम करे दे, आए का काज कराए दे भाई, का पाइप बिछवाओ ना बिछवाओ बे। तोहरी कान चली पाइप बिछाए, हम अपने खेते के ना करते भाई, तोहरा करा। हाँ, जा फिर हियाँ से। अरे राम हो, करिया पिराए लाग। का रे, पहले ही बता। का बा, आप बताई तोका। इतनी देर तोका घरे से निकरे होई कि पंप लेके आओ, अबे तो बिछाई नहीं पाए है। अरे बिछावत है, का करी, करिया ला पिराए लागत है, तोरी खान बैठा थोड़ी है, जब देखा बैठा रही थी। कहाँ बैठा रही थे? तोका समझ में ना आया तोरे, हैं? का मारत रहता, छोट है, कोनो इज्जत ना है, जब देखा मार देते। काहे में बिछा ना आया भाई, का करते रहती देर से आया तो? अरे यार, आए तो बिछाउते तो ही लगातार काम करते ही बतावत है। अबे आधी पंप ना खत्म भया है मन से। तो का करी, इतनी बड़ी पाइप यह है? हाँ, तो काहे बिना ना खत्म? इतनी देर से का करत रहा तू, ई बतावा, गोली खेलत रहा ना? ना यार, गोली ना खेलत रहा, मेरे लगे गोली एको ना है ना, सब हार गए हम। हाँ, तो हार के मतलब खेलत खेलत रहा है? नहीं। का? अच्छा, एक बात बतावा हमका। हाँ, बतावा। तू घर का करे जात है बार बार भौजी के मुँह देखे का? ज्यादा बोलो, थोड़ी देर ये मुँह ना पे। तो आज काम ना कराए ला, साथे साथे अकेला मैं करी थी। पंपिया बिछावे का अकेल कही, पंपिया बिछावे, मशीन चला दे, अपने आप होइ जाए। अपने आप होइ जाए जो ना, तो जा तू पाइप बांध के स्टार्टर के बटन दबा जा, तब तक हम बिछाए ले। बिछावा बहुत बहुत, मतलब कि फास्ट कामो रात ना बिछाई लेबे हमरे चलावत भरे में। हाँ, तो तुहन कहले हम जाते ओका कह के आऊ। ज्यादा बोले तो ही मारबो कर फिर से। बिछावा जल्दी से, हम चला के आवत ही। जा, अच्छा, मेहरारू कहे चलता हम पूरे गांव ढोंढोरा पीट देब कि मेहरारू का अपने धोती धोवत है। जो मारे रहा, मारे रहा, देखा ना बता दे सबसे तो बताया तू। तोरे मुँहे लागे बेकार है। मुँहे लागे बेकार है। जाते हैं ना, जा, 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 पोहा के सान के खवा आवा, जा। बोलबे ज्यादा, हैं? बोले ज्यादा? नाहीं, अब सही बात कहे तो मरचा लगबे करे। अपने मन के करबू, हैं? अपने मन के करबू, हैं? अच्छा रहा दे, जात ही, बिछाए ले। जा, बिछाए ले। कइ ले सबका। खून अब की बताओ देते, चिरकुट कतौ के। भग। आज भौजी से, उन्हों समझाए दे कि अपने बहनी से बियाह कराए दे, बताए देते, बार बार कहे से ना होई अब। हम इतना जुलुम सहब ना, दोनों परानी घर में रहिए, यहाँ अकेल खट के मरी हम। का हो हे, हियाँ आवता तनी के। का बा? तोहका जना ना पड़त यार, इतनी देर से पाइप बिछाए बान्हे जो नाटे, आज खोल दे लप से, ई का मजाक भा? कौन मजाक है हमा? हैं? हमका पानी लगावे के, हम लगावत है, जब तू बिछाए, आप बिछाए रहा। नहीं तो आँख फूट गया है। का बात है? तो आँख फूट गया है, देखात नहीं ना बान्हे ही हम जो नाटे, हम सींचे जाता ही। अरे ऐसी कैसी? का बोले थे? आँख फूट गया है? हैं? अरे यार, वो गलती करे, ऊपर से सीना जोरी करता, मरता बा। हम पहले आग बान्हे आई जो नाटे, तू के होता खोले वाला? अगर मशीन मालिक खोल दे तो बात अलग ही है। अरे मशीन मालिक से हम पूछे रहे 3 दिन पहले। अरे 3 दिन पहले रहे तो, अब तो हम जब गए रहे आधा घंटा पहले पूछे जो ना, कहीं जाए पाइप बिछावा आवत है, चलाए दे। हाँ तो पानी हम लगाओ, जोन करे हो जा कर ले। ऐसे कैसे कर ले बाबा, अपने भौजी के बोलाओ ना, ठंडा ही जावे तू। जा तो भौजी बुला के ले जा, जा भाग, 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 भाग। होश में होइ जाए, बता दे तो नहीं जाते तुरंत बोला के लाए, तू ज्यादा बढ़ गया। तो हम कहा थे 15 दहा। अरे, ए, रहा जा भैया, रहा जा यार। मूड ऐसे घरे से खराब है। अरे यार, छोड़ यार। का छोड़ दी है? अरे छोड़ दे, काहे मारता? नहीं, खड़ा हुआ। खड़ा होते, हमरे भौजी तोहसे कम नाई ने, बता देते, उन्हों गिराए कैसे मरिए तोका। अरे जा बोलाए ला अपने भौजी भैया जे हो सबका, समझे ही ना, पानी लगाउब हम तो लगाउब। जान ला, ई तो हमार बियाह ना भा, नहीं अपनो मेहरारू ले आई होई, तू तबो मारत हो। अरे बियाह कैले तब लिया के है। ज्यादा बढ़ गया जो ना है। का बढ़ गया है? और का? अरे यार, प्याज लगाए है, अब झुरात है, ओकर पानी जरूर है, तो आज गेहूं तो मान ला एक दिन बाद हो गए। ना है, तू जा, ता पियजियो जाए भाड़ में, हमसे ना मतलब, हम आज सींचब तो सींचब। कहाँ सींचबू, कहाँ सींचबू तू? ए मशीन मालिक! हम बोला ले। हियाँ ना है ना, घरे बाटे नहीं है भाई, तोका एक दू डंडा लगाउते। अरे जा, तोहरे से ऐसे आयन गयन, समझे कि नहीं? आयन गयन जो ना है। रुका तो हम अपने भौजी के लियाए का रहा, अगर हिम्मत हो तोहरे ही रुका रहा। अरे यही, यही यार।